हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम कजरा पारी, सोने के कजरौटा में हम कजरा पारी। अरे हाय दैया हौदी में पारई जेठानी, हाय दैया हौदी में पारई जेठानी। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। का बताई हो बहिनी, आज हम बहुत परेशान हई। ना त बहिनी हमार कुछ करे के मन कहत बाय, ना त कुछ कहे के मन कहत बाय। बहिनी, अबही कलिहे हमरे झिनकुआ के बापा 5 लाख रुपया बैंक से निकाल के लइके आइन, हमइ दिहिन। अउ कहिन लिया ठीक से धई दिया कहूँ। अब बहिनी हमहू वही अलमारिया में धई के चली गए अपने झिनकुआ के बापा खाना दिए खेतवा मा। अउ जब बहिनी खाना वाना दई के आयो घरे, त देखत हई अलमारी में एक्को रुपया ही नाई ना। अउ बहिनी जब से देखत हई तब से उलझने परा बाय हमरे। ना त बहिनी हमरे सोए रहाइस होत बा, ना कहूँ उठे रहाइस होत बा, ना कहूँ बैठे रहाइस होत बा। अउ बहिनी ना कहूँ आवे के मन कहत बा, ना कहूँ जाए के मन कहत बा। देखत यह बहिनी, कौनी खान मछरी, भात, सब्जी, रोटी, पूड़ी, कुल बनाए के धरे हई बहिनी, मुला चिंता के मारे हमरे धसतई नाई ना खाना में। बतावा बहिनी, हमरे घरहिन मा से 5 लाख रुपया गायब होइगा। अउ बहिनी, अबही हमार बुढ़िया जाने नाई पाए बा पैसा के बारे मा। जो कहूँ हमार बुढ़िया जानी जाए तब त जान लिया बहिनी, हमार त भद्दरा उतारी डारे हमार बुढ़िया। यही के मारा बहिनी, अबही कलिहे संझवई से अपने बूढ़ा के सामने नाई परी हई। बुढ़िया से बगलियाती नहीं हई बहिनी कि कहूँ बूढ़ा के सामने ना परी जाई। मुला हो बहिनी, जवन कहा बाय कि आखिर बहिनी बकरी के बच्चा कहिए ले खैर मनाए। आ एक ना एक दिन बहिनी बुढ़िया के त पता ही चले। हे भगवान भगवती माई, हमार कुल रुपया मिल जाए। हे कोहड़ौना दाना मामा, कृपा करा भगवान जी, हमार कुल पैसवा मिली जाए। हम 5 किलो लड्डू चढ़ाउब शुद्ध बेसन वाला, जब हमार रुपया मिली जाए तो। जय काली माई, जय डेहवा बाबा, हमार रुपया मिलाए दिया भगवान जी, हम लपसी पूड़ी चढ़ाउब। जय हो काली माई, जय हो काली माई, हमार रुपया मिलाए दिया माई, चाहे जहाँ कहूँ भी हुए। हाँ? जानत यह हो बहिनी, जब से हमार पैसा हेरान बा, तब से हम 551 मनौती कई डारे। हाँ हो बहिनी, फुरई कहती है ई। बस बहिनी, भगवान जी, माता जी के कृपा से हमार रुपया मिल जाए बस। मनौती तू चाहे 500 कई डारा, और चाहे 5000 मनौती मनाए डारा, मुला तहार पैसवा त यह जनम में मिले वाला नाई न मटका। कहो दीदी, जीजा के लगा फौनवा करे रही कि नाय? आवत है कि नाय जीजा? अरे हाँ रे गुठलिया, हम त फौनवा करे रहन तोरे जीजा के लगा। अब्बा अउते होइहैं 10-5 मिनट मा। अरे दीदी, हमहू जात हई तैयार हुए, आवत होइहैं हमरा बनवैया। अरे तो दीदी चला, हमहू तैयार होइ जात हई, तैया तीनों जनी एक्के साथे निखरी लिया जाए। अउते होइहैं हमरा केहू न केहू बनवैया। हाँ हो गुठला बहिनी, चला कुल रुपया लइके अपने सब फरहर होइ जावा जाए। आ यही मटका हिया रहे अपन पैसा। या बहिनी मुला बहुत सावधानी से काम करियो, अम्मा का कानो कान खबर नाहीं मिले के चाही। नाही नाही हो दीदी, माई से का करे बतावा जाए। ये बहिनी हमरे त एतना डर लागत बाय कि हम अपने बूढ़ा खाना खाइत ना कैसे बलाई। ये जान लिया बहिनी कि बूढ़ा के सामनवा जाते भरे हमार देहिए कांपी जात है। मुला बहिनी का करे, हमार बूढ़ा लखतिन होइहैं, कब मटकी बने हुए कब बलावे। जाए बहिनी बलाए लाई, नहीं तो कहिहैं बहिनी हमरे बनी नाई भवा खनवे। जाए हो बहिनी बलाए लाई, खाए लिए दुई कवर। आवा दीदी आवा, चली आवा, चली आवा। दीदी हमरे त बड़ी तेज भूख लाग बाय, चलत हई हम पहिले खाना खाब। अरे गुठला बहिनी तोरे भूख लाग बाय, त का हमरे सबके जियरा नाई ना, हमरे सबके नाई भूख लाग बाय? भुखिया त हमरा लाग बा हो गुठला बहिनी। चला तीनों जनी खाए लिया जाए और खाए वाए के फरहर होइ जावा जाए तीनों जनी। हाँ हो दीदी, बहुत बढ़िया मौका मिला बाय। जहुलिक मोटका भौजी गए हैं अम्मा के बलावे, तहुलिक चला अपने सब खाए वाए के बैठी जावा जाए। हाँ हाँ चल बहिनी चल, परस परस। अरे वाह, बहु मस्त खाना बनाए हैं मोटका भौजी। अरे हाँ गुठला बहिनी, बहु मस्त बनावा मछरिया। एतना टेस्टी मछरी त हम कब्बो नाई खाए रहे हैं। फुरे हो गुठला बहिनी, बहु बढ़िया मछरी बनाए हैं मोटका भौजी। अरे दीदी, त मोटका भौजी बहुत बढ़िया बनौबे करत हिन। अरे दीदी, हमरे मोटका भौजी के बनावा खाना खाबू त हथवा ना गोड़वा के अंगुरिया चाटे लगबू। एतना मस्त बनावत हिन हमार मोटका भौजी। हाँ रे गुठली, माने के पारे मुला, माने के पारे हो गुठला बहिनी, माने के पारे। मोटका भौजी का हथवा में जादू बा, जादू। अच्छा ए दीदी, मुला हाली हाली खाई लिया, हाली हाली खाई के चला नहाई धोई के तैयार होई के अपने सब होई जावा जाए फरहर। अरे वाह हो दीदी वाह, गजब के मजा बा, गजब के स्वाद। मुला दीदी, एक बात तो बा, हियाँ रहा जात बा त बना बनावा बढ़िया खाए के पावा जात बाय, बनावे बनावे के नाय परत बाय। अब जब ससुरारी में रहा जात है, ससुरारी में है दीदी रहा तो माजे के परे, धोवे के परे, खानवो बनावे के परे, तब कहूँ से दुइ कवर खाए के मिलत है। अरे बहिनी, उ त सबका करे के परत है। अरे बहिनी, त का भवा, चला जाए, 2-4 महीना ले रहा जाए, तब के फिर लौटि आवा जाए, नैहरे भागि आवा जाए। हाँ हो बहिनी, फिर भागि आवा जाए, एक आध 2 महीना ले रहा जाए, यही बढ़िया बना बनावा खावा जाए। हाँ हो दीदी, सही कहति हया। अरे चंपा दीदी, अपने सब जनी कुल रुपयवा धई लिया गा चोराए चोराए, मुला अबहीं तक एक्कौ जने के पता ही नाहीं चली अपने घरे मा। अरे बहिनी, पता ना चले केहू का। काहे से बहिनी, आजे रुपया हियाँ से होइ जाए गायब अपने सबके साथे साथे। सही कही हो दीदी, चला अपने सब जनी रुपया लइ ले, हियाँ से होइ जावा जाए फरार। चला अपने सब जनी कुल रुपया लइ ले, बैठा जाए अपने ससुरारी। आ जेका रुपया हेरे क होए यहीं हेरे। आही रे मोरी मैया रे मैया, आही रे मोरे रमावा रे रमावा। अरे ललका जीजी, मने बड़की जीजी कुल रुपयवा यनहीं तीनों जनी लुकवाए लुकवाए धरे हैं का? हाँ रे दखिनाही, बतावा ले, बेचारा मोटका जीजी कुल रुपया इनके सब चोराए चोराए धई लिहिन। अब काली से मैं बेचारा रोवत हैं, झंखत हैं, आपन पैसा हेरत हैं चारी वार चारी कोनी। हाँ हो ललका जीजी, और रुपया चोराए चोराए इनके तीनों जनी मजा मारत हैं। अरे हे ललका जीजी, हम तो कही चला चल के बड़की जीजी से बतावा जाए। हाँ रे दखिनाही, चल बड़की जीजी से बताए दिया जाए जतना हाली होइ पावे। नहीं अब्बे तीनों जनी निखर लेती हैं अपने अपने ससुरारी। हाँ रे चलो, चलो दखिनाही, बड़की जीजी से बतावा जाए हाली से। नहीं बहिनी, जब इनके सब चली जइहैं तो यह जान लिया कि रुपया पैसा कुल गा। अच्छा ये बहिनी, अब ज्यादा देर न लगावा, चला हाली हाली तैयार होइके निखरा जाए। अब अनवैया अउते होइहैं। अरे दीदी, अब्बे जब अनवैया अइहैं त वही लागे निखरा जाए। कवन कही मार अपने सबका देर हुअत बाय। अरे बहिनी, अनवैया के चिंता तोहरा सब छोड़ दिया। चला अपने सब तैयार होए होए कम से कम बगिया तक ले चला जाए पैदर। वहीं तक ले अनवैया अइहैं त वहीं से बैठ के निखरी लिया जाए। कहो दीदी, जब अनवैया ना आवे तो? अरे अनवैया ना अइहैं त का बसव कहूँ चली गई बा? बसा से चला जाए। हाँ हो दीदी, ई आइडिया तो बढ़िया लगायु। हाँ दीदी, सही कही, सही कही। चला फिर हाली हाली झटपट तैयार होइके निखरा जाए बैग वैग लइके। हाँ हाँ, चला दीदी, चला चला। खा अम्मा खा, हमका काहे के लखाती है? अरे हाँ हाँ, खाती है मोटका, का लखाती है, लखी ना का? का रे बनवरिया, ते पहिले हमें ई बताओ। का भा अम्मा, का बताई? का रे जवन ते कलिहा 5 लाख रुपया बैंकवा मा से निखार के लाए। हाँ, निखार के त लाए रहन माई। अरे निखार के लाया त कहाँ धर्या, वह त पूछत है। आखिर पैसवा निखार के लाया त कहाँ धर्या, हमका त नाई दिया। अरे अम्मा, जब कलिहा पैसवा निखार के लायन त कहन लाओ तुहका दइ दी, लेकिन तू खाए पी के सुआवत रहू। त हम कहन का करे तुहका जगाई, एक मारा तुहका जगायन ना, पैसवा हम धइ दिहन, कहन सुबेरवा तुहका दइ दियब। का रे बनवरिया, कब सुबेर हुए? अबहीं सुबेर नाई भवा बाय। अरे बहिनी, अब का हुए? अब बनवरिया के पापा हमसे पैसवा मांगे लगिहैं, त हम कवन जवाब दियबै? ला, ला, हमें पैसा देन जवन निखार के लेके आए हैं। अरे अम्मा, खनवा खाई लिया, अब्बे लइ लिहू पैसवा, धरे हई। नहीं, पहिले हमें पैसा लाइके दे, हमरे हाथे में पैसा पकड़ा, तब्बे हम खाना खाब आज। जा अम्मा, तैं यस मेर कहत है कि जैसे लागत बा हम पैसवा कहूँ गाड़ी देहे हई। नहीं, हम कुछ ना जानते, हमें पैसा हमरे हाथे में लाइके दे, तब्बे आज हम खाना खाब। अच्छा अम्मा, हम तैका यही लागे लाइके दियत हई। हाँ, लाओ, लाओ, हमका यही लागे लाइके दे कुल रुपया। लाओ मटकी, पैसवा लाओ, अम्मा के दइ दे। अहि रे मोरी मैया, अब का करी बहिनी? पैसवा त घरा से गायब होइगा, कहाँ से लाइके दी? अरे मोरी बहिनी, अब बुढ़िया जे सुनी ले त बहु गरियाए हमें, पचासन गारी दे हमें। मटकी, तहिका सुनात नाई ना, कहत है जा पैसवा निखार के लाओ माई के दे। का हुक्का एस मुहा बाय के बहरिया लखती हा? का रे बनवरिया, हमरे नाय समझे में आत बा त पैसवा हमें काहे नाय देहे? काहे मटकी के तरिए लागे पैसवा? अब तो मटकी पैसा पाइ गए बा, ओकरे लालच होइ गवा बा, उ भला दे पैसवा। अरे माई, ते काहे के चिंता करत है? अब्बे दियत ही नाई ना मटकी। देखा या कई मटकी काव भवा बाय, ई तो गलवा फुलाए के बैठी बाय, वही मुहा बनाए। जा मटकी लेके आओ, पैसवा दे अम्मा का, खाए खानवा। अरे झिनकुआ के बापा, कहाँ से लेके आई पैसवा? कहाँ से लइके अउबू? जहाँ कलिहा धरे रहू पैसा, हुआँ से लइके अउबू, और कहाँ से? अरे झिनकुआ के बापा, जहाँ पैसवा धरे रहन हुआँ नाई ना एक्को रुपया। हाँ, एक्को रुपया नाई ना? तब कहाँ बाय रुपया बाय रे मटकी? अरे झिनकुआ के बापा, हमहूँ नाई जानतेन, पैसवा कुल चोरी होइ गवा। घरहिन मा से 5 लाख रुपया का जानी कहाँ गायब होइगा। एक्कौ के हक पता नाई लागत। लागत बा का होई गवा। हाँ? अरे मोरी मैया हो, कलिहे से पैसवा हेर हेर परेशानी है। चारी ओर चारों कोन हेर डारेउ झिनकुआ के बप्पा, मुला कहूँ नाहीं मिला। अरे बनवरिया, भला घरहिन मा से 5 लाख रुपया गायब होइ जाए ऐसे? हमें पता बा, ई मटकी झूठे बोलत बिया, कहूँ लुकवा के धरे हुए। और जब दिए के भवा त कहत बिया पैसवा चोरी होइगा। यह सोचत बिया कि पैसवा दिए के ना परे बूढ़ा का। अरे मोरी मैया हो, हम जानत हई बूढ़ा तोहरे विश्वास न होए हमरे बतिया पर। अरे जीजी, अब ना रोवा, अब ना रोवा हो जीजी, नहीं तो अँखिया पिराए लागे। हाँ हो बड़की जीजी, अब ना रोवा, तहार पैसवा तोहरे घरहिन मा बाय। हाँ बड़की जीजी, तहार कुल पैसवा तहार नंदिये चोराए हैं। ई का कहती है रे तनन ललकी दखिनाही? हाँ बड़की जीजी, बतिया सही आए। हाँ बड़की जीजी, हमहू ललकी अपने काने सुनेन है, तहार तीनों नंदिये बतलाती रही वही। बड़की जीजी जल्दी करा, जल्दी बतावा अपने बूढ़ा का, नहीं तहार नंदिये कुल पैसवा लइ ले भाग जइहैं अपने ससुरारी। तहार कुल नंदिये तैयार भये हैं, जाती हैं अब्बे अपने ससुरे। हाली बतावा हो जीजी अपने बूढ़ा का। हाँ हो बड़की जीजी, खाली तहार नंदिये नाहीं जाती हैं, रुपयवा कुल लइके जाती हैं। अहि रे मोरी मैया, अरे ललकी दखिनाही बहिनी, का बताई हम, ई हमार बुढ़िया हमरे बतिया पे विश्वास त ना करे। अब जब हम अपने बुढ़िया से बताउब, त हमार बुढ़िया उल्टा हमहिन का फंसाई दे। 1000, 2000 के बात ही हुआ, तबो कहा हाँ चोराई ले बा मटकी, लेकिन ई 5 लाख रुपया ऐसे त ना चोराई ले। लागत बा भैया कुछ ना कुछ गड़बड़ाई बाय। अरे बड़की जीजी, ज्यादा टेम नाहीं ना, बतावा अपने बूढ़ा का हाली से। अरे बहिनी, अब जैसे बुढ़िया कहबै, कहे बुढ़िया कि हमरे बिटियवन का चोरी लगावती है। अरे बड़की जीजी, भगवान पर भरोसा रखा, अब कौनो न कौनो रास्ता निखरे जरूर।